कि हमरा चढ़ा बा। हमका लागत जौन पटीदार हमरे धाने के पैटी के पाए गए रहे, वह देख के अबकी बेरन डाए हैं। और इनका हमरे बराबर तब्बे धान भा नहीं, कब्बो हुअत ना रहा। अबकी चढ़ा तो बा इनके धान, अब हम एकर व्यवस्था करब जरूर। अबकी हमार मन कहा है, अब ये पानी जब सींचे तो लाई खरे वाली दवाई, आई वही डाल दी पाइपवा सरऊ के, अपनी सब बरियार बताई इनके हम। ये बहुत बड़ा है, कहाँ बा सार, यही कहूँ मजे करत होई, वो हमरे खिलाफ है रहत हरदम। खाई हंसी पटीदार से न राम करम पाला पड़ जाए। देखत ह, काटत काटत हियाँ ले आया, जेका हम निपटाइन दियब। काहे है कि झगड़ा चलती है, इनके ना बहिन लिए। ए, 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 ए! रुक, सारे, रुक। कैसे पूछ के है? कैसे पूछे हो? कैसे पूछे जो हमारी वाला खेतवा खोदम ना हम, हमें जब स्टे लाग बा पे, तो का करे खोदत हो? तोहरे स्टे हम ठेका ले ही 4 साल से चलता है वो। काहे ना मान के रुपया हम गर्द होई जाती है। पूरी दुनिया में, ऑल इंडिया में पता करे, जब स्टे लाग रहा तो केहू कुछ करत ना है। अब पहली बात तो बताओ, हाथ तू कैसे लगायो? काहे ना लगाई? यही हाथ। ए, सरकार! आज मार हो जाए, आज मार हो जाए, चाहे जौन हो जाए। आज चाहे जौन हो जाए। छोड़ा बना तो है। आज कौने चक्कर में हो? बाबू! आज मार हो जाए। चाहे जौन हो जाए। एक बार बोला, एक बार तो भाई मार। नहीं, तुम्हारा जब तक ना बोलो। एक बार जब तक ना बोलो। अरे यार, तोहर देख लिया। अरे, तो हाथ लगा दे, हाँ ना? का बोलाई थे यार? हमारे लगे एक से एक नामी गुंडा है। तू हमरे बाबू को मारे हो, कैसे तोहार औकात तोहार कैसे? फील्डिंग सेट करा दियो। बहरन नहीं, नहीं जाने ना। देखो, तू बाप पूत मिलके हमारे ऊपर हमला करता है, हाँ? सारे का। एक बार बुलाओ तो बैठ। तू मारे हो कैसे? मारन का, यही तुम्हारे दहिया बाजे बाबू तू तो। बोलो बाबू। यही पहले बाजे है। पकड़, पकड़। इनका समझा दियो, ठीक बाबू, है? हाँ। इनका छोड़ दियो। काहे का? नहीं तो। चलो कानूनी प्रक्रिया की। अबे 151 में दोनों जने जा। अरे तो काहे हो? Oh my God. भाई बाबू, हमें समझा दियो। कानूनी प्रक्रिया करो बाबू, नहीं तो चला जाबो जेल। आ ये यहो वही है। चलो तो ये कटी है इसे यार। कटी है। चाहे तनी कानूनी, ये हम कौन इतना बनाए काहे है बाबू, तू चिंता काहे इनका, हाँ, हाँ, इनका हम यार रोआ न रह दे, तू चिंता काहे? चलाओ लेखपाल, जाओ। चलाओ, अबे लेखपाल आई। हाँ, हाँ, जाओ। पुलिस गोली दे दिया। आज तो हम देखब। चलो बाबू। अरे जाते हम आई थे ससुर रहे, आज इनका गिरा के मार मारे। कानूनी इतना दिन ले हम बनाए काहे है बाबू? अब तोहरा ससुर देखे थे आज। तू चिंता ना कर। हाँ। बैठो। फोन करी लेखपाल के लगा, इतना दिन ले बनाए, अब ये सोच सो आए कि गोड़े गिरी हैं तोरे। अच्छा। हाँ, लगा फोन, लगा तो देखी। पहले लेखपाल के लगे लगाई, नहीं निपटारा कर दिया था। हाँ, हाँ, और का थाना पुलिस करे कौनो जरूरत ना है ना। बाबू फोनवा करत है। हाँ, कर, कर तो बताई। हेलो, लेखपाल साहब नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। पहचाना है लेखपाल साहब? नहीं भैया, के बोलता है? ये यार तू बनाया है सारे, तुम्हें जनता नहीं होए। सूरज, सूरज लेखपाल साहब, पहचाना नहीं का? अरे, यह बरसाती में कौन सूरज? पहचाना नाई का? हाँ, बताओ भैया, आवाज या कम आवत है। अरे, जौन तहसीलिया में आपके बस्तवा लेहे दिनों रात टहरी साहब सूरज। हाँ, अच्छा, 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 हाँ, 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 बोलो, हाँ, बोलो। हाँ, आवा जाए वो पटीदरऊ बहुत परेशान किहे हैं। अरे, तो हमा तो स्टे उस्टे रहा कुछ। तब भाई तो वो काटा था, हमार बाबू बहुत परेशान है। ये लेखपाल साहब, आई जाओ जल्दी। कहाँ हव आप? अरे, हम हन तहसीलिया में, अच्छा, आई तहन देखी। हाँ, जल्दी आवा जाए मोर साहब। ठीक, ठीक। ठीक, ठीक, ठीक। साहब, नमस्ते। नमस्ते। बाबू साहब के लगे फोनवा कइ देहेन, लेकिन थोड़ा दिक्कत यह है। का हो? पैसा वैसा कुछ धरे यहाँ? पैसा बुलाओ तो यार, कितना पैसा लेइहैं, लेकिन ये रही जाओ बाबू, हम यही सुनबे रहेन, क्योंकि उनके सथवा रात रात जान गए उनके साथ। अरे तू बुलाओ यार, पैसा उनका हम तौल दिए यार। बस, बस, या फोन के दौड़ते ही हैं। हाँ, पैसा की चिंता न कर। चली रहिया मिल ली नहीं तो। हाँ, हाँ, हुआ। लेखपाल साहब, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। का हो दुबे? चीन्हे भैया? हाँ, चीन्हे, चीन्हे। का हाल है? अरे, वो है पटीदरवा बहुत परेशान किहे है साहब। अच्छा, वही जमीनिया वाला मामला हाँ, जमीनिया जो स्टे चलता है, वो है। हाँ। चला जाके इनका देख लें जाए। रजिस्टर निकालो, चलो देखिए का। रजिस्टर, हाँ? हाँ। चला जाए साहब, नहीं तो बहुत दिक्कत है। धान वान तो दुबे एकदम ठिकवाए हो। हाँ, लेखपाल साहब, का बताई, बहुत दिक्कत है, बड़ी परेशानी भाई। अरे पटीदार हो, एकदम बढ़िया धान कराए बा। हाँ, सोचत है, हमन हर एक दवाई छोड़ दी, जाए भाई। हाँ। अब हम यका सब ना कहा भैया, जाने वो करता हन हम ड्यूटी। का साहब, पछवा तो लेबो हमार खोल के। अब सथवा हो तो तना करब, चलो बे, तोहरी वरिया थोड़ा मुस्कान दीता हन और का। हाँ। हमार बाबू हैं साहब। अरे भाई सरकार, अरे, ये तो भाई सरकार। अरे महाराज, उठो। अरे चलते भाई, हाँ, चलो का देख ली तो नाप दी। और साहब ठीक बा, हाँ, साहब? हाँ। बहुत परेशान। हाँ, लेता हूँ भैया, नाप। लट्ठा वाली। हाँ। ये है भैया, देखता है, मानता नहीं, नहीं। रुक जा भाई, ऐसे कैसे खोद रहे हो, हैं? साहब नमस्कार। नमस्कार, साहब, नमस्कार। हमरो गरीबे के साहब सुनेउ। हाँ, हाँ, सब सुना जाई, ईमानदारी से काम होत है। साहब, ये सब बड़ा साहब रहा है। हाँ। संदीप बनाम प्रेम है। हाँ साहब। साहब, 5 साल होइ गया, सब मामला सब हाँ, विचाराधीन है कोर्ट में, सब वही बझाए हैं। तो गाटा संख्या 467 है इनके, हैं? हाँ साहब। चार लट्ठा इधर से धरो। इधर से? उधर से इधर का हो। साहब, ये सब इतना बेईमान है, वो खेत हमरे में रहा था, हम मेड़ काट के हियाँ पहुँचा दिहन। नपत है, काहे रुक जाओ, रुक जाओ, के बेईमान है, बस अब तो इधर का झगड़ा ना करो भाई, सब जौन है शांति माहौल देबो तो इधर वाला, इधर वाला चला जाए। इधर वाला तोहार है, हाँ? हाँ। साहब, न्याय कइ के जायो। अबे इंजीनियर भैया यार। हाँ दादा, तू तो जानता है यादव दादा, सब जाना। दादा जानते हैं क्या करके हमने करे। याद है। वो तो जाना था। साहब, चार लट्ठा यहीं आवा। दुइ और धइ लियो। दुइ और? ए, पीछे, पीछे रखो। ये साहब, दो अंगुर हंसा लिया। अरे चलो, चलो, दो अंगुर इधर, उधर। जौन साहब करिए, सब न्याय रहे। यही खूंटा गाड़ो, यही खूंटा गाड़ो। हाँ, थोड़ा गलत करता है, नहीं वाली करत हो। खूंटा गाड़ो, सब कानूनन काम होता है, फालतू ना जितना है भैया। लाओ, खूंटा लेके आओ। खूंटा गाड़ो। गाड़ दी साहब। हाँ, ये पे निशान मार दो। हाँ, निशान मार उठे। कहो साहब, इनके वाला मेड़वा है आएगा? यही है, ये बात, आज 6.5 लट्ठा कुल होते है बा। साहब, आपको ऊपर केहू बैठा, हम ऊपर जाब, अब्बे हम सब बीडीसी ऊपर नीचे तो है, जहाँ जाए खोए जाओ, जौन हमें कानून सब बोला ली थे। बुलाओ भैया, जेका बुलाओ। ये मेड़ खोदाए के यहाँ पे बंधवा दो। साहब, झूठ बोली है। ठीक, ठीक। हाँ। वो झूठ बोला। साहब, ऐसा ना ठीक है। देखो, ऐसा हमसे चटके ना, ठीक है? साहब, हम बहुत सम्मान करी थे, आप अधिकारी हैं। करे कोई करो। लेकिन साहब, साफे साफे देखो, ये कितनी बेईमानी है साहब। देख लिया साहब। बेईमानी करके बोए रहो कि अब एफआईआर करे, थाना हम फोन कर देने सो का। हाँ, ठीक है, पुलिस टीम आए, एफआईआर मेरा अपन तो बंधाओ। ठीक, ठीक। ठीक है, हम बताई था भाई। हमारा बता रहे हैं बड़े बड़े पद पे। चलो। साहब, जो ना है तो नपकी धरा जाए, तहसीली मउबे समझ लीजिए। तहसीली वहसीली में नहीं, कर देते तुरंत इधर दो लट्ठा ऊपर अंदर करा दे। दो लट्ठा करावा का साहब, साहब। अब दो लट्ठा कम से कम 1 लाख रुपया हुआ था। हाँ, हुआ तो। ये छोट मोट में काम ना होए। अरे, तो 24 घंटा तो ही सतोए तो है। हाँ, तो ठीक है, 50 कम दे दियो, 50,000। जौन रहा साहब, हम हाँ, तो ठीक है, 50,000 लागे का करा दे। ठीक, ठीक। तो भाई, गिन लेंगे। अच्छा, ठीक। ठीक। ठीक, चल। अच्छा, हम सभी जाता हैं। अपन साहब। हाँ, हाँ, जाओ, मेड़ बंधाओ तू। ठीक, जाओ, मेड़ बंधाओ। चलो, रजिस्टर ले ले आओ ना। बार माँ है, ये जानता है कि हमें हल्के में लियत है हो। अरे, हमरे मौसी के बेटवा जौन है ना, वो वही में अधिकारी है, अब्बे चीर फाड़ दिए थे। रह जाओ, आज समय आ गया है। बताओ, हम खून पसीना कमाई कौनो जुगाड़ से यार, वहाँ मेड़ सेड़ हम जुगड़ियाए रही, हमार पेल दिन हमरे माँ। अब्बे बताई थे। उठौबे न करिए, हमें लागत खास मौका पे रिश्तेदार है, ऐसे करत हमें लागत। अच्छा, उठ गया। हाँ भैया। हाँ, संदीप, कैसे हो? अरे भैया, एकदम जान लियो, अबहिन तो बहुत नीक रहन, लेकिन अब जान लियो कि चारी तरफ से पटीदार एकदम घेर ले हैं। अब यह साहब, बिना काम में तो रिश्तेदार की याद करते हो ना, कोनो काम में हुए, बताओ का काम है? नहीं भैया, आप इतने बड़े पद पे डिस्टर्ब नहीं करी, बहुत बड़ी विपदा आई गया है, पटीदार एकदम जान लियो। अरे यार, हमारे रहते तुमको क्या विपदा आ गई है? अरे साहब, वही आपे के वो हमक अधिकारी यही, वही लेखपाल साहब आवा रहे, सब मारिन, सब आव बाव कह दीन, वो नहीं वाली कह के चला गए हमरे पटीदार वाली। कौन है, उसका नाम बताओ जरा। अरे वो साहब अभिषेक तिवारी नाम है साहब, सुनते नहीं एकदम। अभिषेक तिवारी, उसके चक्कर में कहाँ फंस गए यार? वो तो बहुत बड़ा जो है घूसखोर है। वो साहब उनका उसी का तो वीडियो वायरल हुआ था अभी थोड़े दिन पहले। हाँ भैया, वो नहीं वाला हलकवा है ना ही, तो अच्छा। आवा रहे, अब आपन पता नहीं का लई दे के मामला घूसन। चलो एक काम करो संदीप, तुम परेशान मत हो, हम आकर के देख लेते हैं और अब की बार हम इनकी नौकरी खा लेंगे, इनको सस्पेंड करवा के छोड़ेंगे। नहीं भैया, आप आओ आ जाए। हम आ करके बताते हैं। बताओ, आप हमारे मौसी के लड़का हो। हाँ, और हमरे रहते यार तो आज जमीन के जबरदस्ती कब्जा कैले। हाँ भैया, आशा से बहुत फोन के है ना, गुमान है आपके ऊपर हमें। नहीं, बस ठीक है, हम आवत है। रोजे आपके दुहाई गाय फिर आओ, बस सब चीर फरा। साहब खबरदार साहब, रुको भाई। ऐसे ना जाए तो बेईमानी के, कि हमारा पहुँच ऊपर ले है, बड़े साहब आवत हैं। हाँ, हाँ जी, आवत होए, आवत होए, ठीक है, रुकत है, भूपेंद्र, रुको। हाँ साहब, रुको। ठीक है, आवत होए, सतवार दिया। कैसे आए साहब से अंगराता हो? अंगिरात नहीं साहब, इतना अन्याय कइके आवा है कि कानूनी फंसी है, परेशान हिला देन पूरा तहसीलिए। ए, साहब आवत है, बताओ। साहब आवत है इनके ऊपर वाले। जे का आवत होए, सबका देख लेंगे। आओ, 10 मिनट रुकेंगे। हाँ, रुको। देखो, संदीप के घरे आइ गई, मौसी के हमरे लड़िका हूँ। सही नाम। चल के देखे कौन लेखपाल आटे जौन है। हमरे रहते मेरे रिश्तेदारी की तकलीफ। अरे सर, नमस्ते। भैया, पाँव लागी। नमस्ते। और भैया लेखपाल साहब? ठीक है साहब, ठीक है। जी। का भैया भूपेंद्र? ठीक है साहब। साहब, चेन लियो, हमरे सगिन मौसी के लड़का है। ठीक है, तू परेशान ना हो। हिलावा, हिला दे। परेशान ना हो, अब हम आ गए हैं ना। साहब, आप गाँव है, आपका सब दिखा दी हम। लेखपाल साहब, आपकी शिकायत बहुत आ रही है। पिछले प्रकरण में आपका विवादित वीडियो बहुत वायरल हुआ था। हाँ साहब, देखो, फंसावे वाले दुनिया बाटी। और इस बार हम बख्शेंगे नहीं अगर आपने कोई गलती करी तो। जी, आइए। साहब, ये साहब उल्टी गोलियां मार दिया थी। तू यार हटबो, अब अधिकारी आइगा है, तू काहे टिकट टिकट लगाए हो? मार भाई, यही तो रहे। हाँ, तो तू जाओ, उधर जाओ। चलो, हम हैं ना, लेके जाओ। हम हैं, कोई बेईमानी नहीं होने पाएगी आपके साथ। साहब, इधर आवा। पहले हमको रजिस्टर चेक करवाइए आप लोग। साहब, रुको, 2 मिनट, अब चेक होता है। एक पकड़ो। क्या है ये? ए, साहब, रखो। हेलो, साहब। हम तुमसे बड़े अधिकारी हैं, हमारे खर्चे ज्यादा हैं। हाँ, तो आपका ज्यादा है। हमारा बच्चा देहरादून पढ़ता है। आपका साहब अपने से ज्यादा। कितना माल लिए हो? 50 मिली बा, 30 आपका दी था, 20। एक काम करो, 10 और हमारे खाते में लगवा दो। आइए साहब, आइए, उधर से हम बोले ना भाई, और आए। चलो, ठीक है। करा दे। और यमा देखो, यमा साहब, यह जौन गाटा संख्या इनका ही बा, ई दुई छह लट्ठा इधर इन्हीं के बा, अच्छा नापे हम। लेखपाल साहब, हमें आपकी योग्यता पे पूर्ण विश्वास है, ठीक है? ठीक साहब। आप जब तक आओ, भूपेंद्र, जी, जी। यही तरीके से लगा रहो, किसानन के क्षेत्र में तकलीफ नहीं आवे चाहिए। बिल्कुल साहब, बिल्कुल। ठीक है? उनका समझा दे रिश्तेदार। अरे बस ठीक है, हम देख लें। किसानन का एकदम साथ। भैया संदीप, इधर आओ। बस करो, सारे लड़ाई, का करे बा हमें तो। हाँ भैया, ठिकवा दीन का? ऐसा है, लेखपाल साहब जौन है, बहुत योग्य आदमी है, हाँ। पढ़ा लिखा है और देखे ना पूरा कागज पत्तर, सब ठीक है, परेशान ना हो। रजिस्टर्ड है। आपसे में पटीदारी में छोटी छोटी बात के लड़ाई झगड़ा ना करो, नहीं होइ जाए केस, जिंदगी बर्बाद होइ जाए। तो हमार मेड़वा जौन बा, उ गलत रहा? ओका जहाँ नापे हैं, वहीं पर से अपन खूंटा खाटा गाड़ के मेड़ बांध लियो, जानता हो? और ओकर के नेतागिरी ना बतलावा करो, और हमेशा टिकिर टिकिर फोन लगावा करो यार, हम बहुत बिजी रही थे, समझो कि नहीं? आप साहब चलें, आप साहब गाड़ी पर। चलें, आओ, चलें। साहब, आओ, आओ, साहब। जाओ। आओ, आप बैठे रहो, आप बैठे। भूपेंद्र, तो रजिस्टर धरो डिग्गी में। डीएस भरे के मुल्लई साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। सर, वो एसडीएम बलाइन है, जानिन कि अब्बे सब हम व्यापार से व्यापार कराए। का तो हम जानत रहे, बहुत बड़ा आप अधिकारी बनौते तब। अरे यार, लेखपाल से बड़ा कोनो पाल है? केहू नहीं। बैठो। धना तो लेखपाल के लगे आवत है। जानिन के अब्बे एसडीएम आए तो उल्टी दे हमें। और का? अब जब हम अधिकारी, हम से भाई ऊपर तक पैसा पहुँचाई थी। बिल्कुल भैया, बिल्कुल। हैं? अब वही भैया, अब ठीक है, 10 में कम बचे तरे दफा। हाँ। ना। हे भगवान, अब केह पे भरोसा करी? सग्गई हमरे मौसी के लड़िका आही, बताओ, हमरे मम्मी के सग्गई बहिन यही, और वही रोज फोन कइके यह कहा कि कौनो जरूरत पड़े आधी रात तो बताया, और हमरे जिले में है, लेकिन वह लेखपाल आए और फोन केहन बड़े गुमान पे, लेखपालों से बाँकेन, और आए लेखपाल साहब थमाए दीन 50%, और जेब भैया गरम होइ के चला गए। तो यह से अच्छा ये है भैया कि सबही जम के रुपया कमाओ। ई लाइन बाद। आज के जमाने में भैया रुपया से बढ़ के कौनो रिश्तेदारी और नातेदारी है नहीं। तो यही लिए भैया सब, अगर तोहरे लगे भैया रुपया है तो जान लियो भैया दुनिया साथी बा, नहीं तो भैया केहू नहीं ना। तो यही लिए भैया सबही रुपया कमाओ जम के भैया, और इन घूसखोरन से दूर रहो, सारे बेईमानन से। भैया नमस्कार, हमार सबके केहू के भावना से खेले के कौनो मकसद नहीं ना। हमार सबके सिर्फ वीडियो सामाजिक ऊपर बनत है, मात्र मनोरंजन के लिए है, आए भैया? जी, बिल्कुल। तो आप सबसे यही निवेदन है कि हमार सबके चैनल लाइक करो, सब्सक्राइब करो और कमेंट करो। अगर कोनो गलती हो तो कमेंट के माध्यम से बतावें और हमें सबका आशीर्वाद दिए। हमार सबके खूब बढ़िया से लाइक कमेंट आप सब करें। और आशुतोष भैया हैं हमारे, ये संदीप भाई, हम सभी मेहनत करके एक बनाई थी, तो प्लीज अच्छा अच्छा विचार ओपे दिए भैया, गलत टिप्पणी ना करें। सही है। सिर्फ मात्र मनोरंजन के लिए है, बस। और अभिषेक भैया, जी। दर्शकों से ये भी कहते हैं कि भैया अगला जौन है वीडियो आप सबका कौने विषय पे, कौने टॉपिक पे देखे का है, वह कमेंट कमेंट।